अब की बार तो हम अपने मइके में ही, अब की लगवहिन तो हम बहुत पैसा कमाए लीना। अब की बार से हर चक्कर लगावे के समय अपने मइके आए जाए करबे, कम से कम ना हुए 5000 रुपया तो कमाइन ली थी। हुआँ ससुरे मा हमें जाइन नहीं देते केहू लगवाइन। ए बहिनी रूप तारा, चला चली लगवाए आइन जाए, फिर दूसरे ठेका लीन जाए, अब की खूब ठेका में कमावा गा है। ए बहिनी, तुमका का बताई, आज तो हमरे अनैया आई हैं, आज हमरे लई जाए आई हैं हमका, हमरे समझ में नहीं आवत हम कौन बहाना बनाई। हे बहिनी, जब तुमका लई जाए आई हैं तो फिर तुम ना जा भाई, हम दो मिला जाइत है, ठेका के काम तो है ये है या थोड़ो है कि गिने का है, पैसा तो अत्ता देबे करी है, अपन लगौबे हमहिन सब। चला बहिनी, यही बात रहत, शादी बियाह होइ जाए तो ससुरे वाले धाने नहीं लगावे जाए देती, जैसे अपना जिंदगी बैठाए के खवइहैं। अरे बहिनी, देखो, चार सलिया बाद अपने खियाँ रोजे जइहें, बेरना उखाड़े जइहें, लगवऊ जइहें, सब टहलिया करे जइहें। अबे खाली बतावत कि हम कुछ न करवाओ, कुछ न करवाओ। बदिया में देखो, पैसा कमाए के ताई सब पठइहें। का वा बड़कई भौजी, तू हमरे बारे में कहे जावत है? भाई, जो हमरे घर में हुआ केहू हमें कहूँ नहीं पठौते तो हम कैसे चली जाई? बात तो सही नहीं आए। अगर हम अपने ससुरे का फोन कइके कह दी हम बड़े बहुत तेज से बीमार यही हम, 3-4 रोज बाद आवें, तब तो लगवही एकदम खत्म होइ जाए। हमें यही कराइन का पड़ी, कम से कम कुछ पैसा और कमाए लेबै। हमें 5-6 हजार रुपया तो भय है, तो पायल वायल ले लेबै मुआट मुआट के। हेलो। हाँ रूप तारा, तैयार होइ गऊ? तैयार हो, 1 मिनट रुकब ना, हमें बियर हुअत है, आउ फौरन लइके अउबै। अरे हम या कहत रहिन, हमरे पेट में बहुत तेज दर्द हुअत है, यस ना हुआ कि तुम दोनों लोग आवा अपन, जौन है कि 2-4 रोज बाद, तो फिर न भले रहे, 4-5 रोज बाद आया, तब तक हम दवाई ववाई करवा लेब, ठीक होइ जाबे। चलो अच्छा ठीक है, फिर जैसा तुम कहा, ठीक है, हम अपन 4-5 रोज बाद अउबै, जब वो ठीक हो जाओ तो बतायू। अब हम जाई बढ़िया धान लगावे। अब तो पाठ पढ़ाइन रही है अपने ससुरे वालेन का, 5-6 रोज वैसे भाई झांकी है ना। अब हम 5-6 रोज गत के पैसा कमाए ली तो जाब अपने ससुरे। बेटवा, तो भिनसारे खाए का बनाए लिए ही, अब तो दूसरी जूनी का पतोहिए आए जाए। अब फिर बनाए, अब हमें आज से छुट्टी मिल जाए। कइयो रोज से बनाई थे, हमरे कुछ समझ में आवत है नहीं। ए अम्मा, रूप तारा आज ना आई है, आज उनका बहुत तकलीफ ये है, उनके पेट में बहुत जोर पिरात रहा है, तो फिर कहीं 2-4 दिन अपन दवाई दरमत कराए ली, तो फोन करबे तो आया हमें लई जाए। का बेटवा, हमार बहुरिया बीमार ये है? हे बेटवा, मोर बेटवा, चलते फिर, चलते देखी तो का भवा हमरे बहुरिया का है, का भवा, कहूँ कालरा वालरा नहीं पकड़ ले इस गर्मी में। चला अम्मा, फिर चली दो मिला। हाँ, तेज तो कब से कही थे बहुरिया के लावा जाए, बहुरिया के लावा जाए, का जनी हुआ धान वान लगावत नहीं पठाई देते, वही में कालोई होइ गे हुए, वही में घामे में कौनी तिना के होइ गे हुए, बीमार आजार सब होइ गे, लेकिन तुम सुनते है नहीं। चली तो चली समधिन जी के बताई, अगर धान लगावे पठवत रही हुई है तो। अरे मम्मी, हियाँ तो गेट बंद है, आए सब कहाँ गए ताला बंद कई कई की? रूप तारा तो कहीं बहुत तेज तबीयत खराब यह है, पहुड़ी यही न, और सबके सब कहाँ हैं? ए बेटवा, का जनी पतोहिया के तबीयत ज्यादा नहीं खराब होइ गई, अस्पताल अस्पताल लइके जाए का परा हुए। चले ठैया के नियरे तेरे जौन अस्पताल हुए वही ठैया के चला। हे मम्मी, रुका, देखा बहिन, मोबाइल से हम पता लगावा चली थे कि उनके मोबाइल कहाँ है रूप तारा के। वही ठहीं हुई है जहाँ रूप तारा के मोबाइल हुई। हे भगवान, हमरे पतोहिया के कुछ भा ना हुए, नीक नीक हुए हमार एक ठैया सुंदर सुंदर पतोहिया, हम कहाँ फिर पउबे। समधिन जी, यस यस बात होइ गई, तिनको भे सूचना दिही नहीं हमें, नहीं हम फौरन आइत न लई न जाइत अपने खिया दवाई दरमत कराइत। हे मम्मी, या का जनी कहाँ का मोबाइलवा झीली झंखारी का लई जाता है खेते बारी मुँह का, अस्पताल कहाँ यही कहती है? का जनी बेटवा, हमहू तो नहीं जानित यही कहती कौन अस्पताल यह है। बड़ी दूर निकल आया खेते बारी मुँह कहती बगिया बीरव, बगिया बीरव कौन अस्पताल बनवा दिस भैया कब? का जनी हमार पतोहिया के तबीयत कसी है, हमरे तो वही के लागी है। हम तो वही सोच सोच के वही का परेशान यही, का जनी कस तबीयत पानी है। हे अम्मा, चिंता न करा, ठीक होइहैं, ठीक होइहैं, चली थे बहिन देखी थे कस तबीयत पानी है। भरि आई गंगा उमड़ि आई यमुना, कैसे धना जाबो अपने नैहरवा। भरि आई गंगा उमड़ि आई यमुना, कैसे धना जाबो अपने नैहरवा ना। बीती जाए रनिया सावनवा भदौना, कैसे धना जाबू अपने नैहरवा। सिकिया कटाई स्वामी नैया बनवउबै, नैया बनवउबै हो, नैया बनवउबै। सिकिया कटाई स्वामी नैया बनवउबै, नैया बनवउबै हो, नैया बनवउबै। नैया बनवउबै हो, नैया बनवउबै, चली जाबै नैया से अपने नैहरवा। सिकिया कटाई स्वामी नैया बनवउबै, नैया बनवउबै हो, नैया बनवउबै, चली जाबै अपने नैहरवा ना। टूटी जइहैं नैया हो डूबी जाबू धनिया, टूटी जइहैं नैया हो टूटी जाबू धनिया, छूटी जइहैं नैहरवा से नाता ना। टूटी जइहैं नैया हो डूबी जाबू धनिया, टूटी जइहैं नैया हो डूबी जाबू धनिया, छूटी जइहैं नैहरवा से नाता ना। टूटी जइहैं नैया हो डूबी जाबे स्वामी, टूटी जइहैं नैया डूबी जाबे स्वामी, जुड़ी जइहैं ससुररिया से नाता ना। टूटी जइहैं नैया हो डूबी जाबे स्वामी, टूटी जइहैं नैया हो डूबी जाबे स्वामी, जुड़ी जइहैं ससुररिया से नाता ना। हमरे नैहरवा स्वामी लहुरी बहिनिया, तो लहुरी बहिन हो, लहुरी बहिनिया हो, जुड़ी जइहैं उन्हीं से नाता, जुड़ी जइहैं उन्हीं से नाता ना। हमरे नैहरवा स्वामी लहुरी बहिनिया, लहुरी बहिनिया हो, जुड़ी जइहैं उन्हीं से नाता ना। भरि आई गंगा उमड़ि आई यमुना, कैसे धना जाब अपने नैहरवा ना। हमका ना चाही तोहर लहुरी बहिनिया हो, लहुरी बहिनी। हमका ना चाही तोहर लहुरी बहिनिया हो, लहुरी बहिनी। तोहरे संगे जीवन बितउबै ना, तोहरे संगे जनम बितउबै ना। हमका ना चाही तोहर लहुरी बहिनिया, लहुरी बहिनिया हो, लहुरी बहिनिया, तोहरे संगे जीवन बितउबै ना, तोहरे संगे जनम बितउबै ना। भरि आई गंगा उमड़ि आई यमुना, कैसे धना जाबू अपने नैहरवा ना। का बच्ची रूप तारा, तुम त कहो कि हम जाबे न करबै, और फिर अचानक पे कहाँ से आके फाट परू? हम दू मिला सोचिन, हमहिन दू मिला लगउबे तो बढ़िया, तुम्हारे हिस्सा के दिहाड़ी लेबै। अरे, हमरे ससुरे से फोन आवा रहा कि आ नहीं आई है, फिर फोन करे नहीं आई है, तो हम कहेन फालतू बैठी रहबे, ऐसे भले जाई लगाइन आई जाए की। अरे दादा रे दादा, यह मोबाइलवा के धाने खेतवा के बतावत है। हे बेटवा हे, देख तो बिचवा मा रूप तारे यही का लगावे में जुटिया है आए। तुम तो कहा हमार गद के पेट पिरात है, हमार तो हुआस उड़ गए, हमरे जीव मा जीव नहीं है, रूप तारे यही। हे अम्मा, रूप तारे यही, रूप तारे यही, देखत हा, देखत हा, हमसे कौनी तीना झूठ बोली झूठिन, हमसे बोलिस झूठ कि हमार पेट बहुत करियरे के पिरात है, चार पाँच रोज में ठीक होइ जाए तो आया आनै। देखत हा, या हियाँ धान लगावे में जुटी है। हे बच्ची रूप तारा, रूप तारा, देख लिया तनी के मेड़ियो पे देख लिया, देख लिया के के आए ठाढ़ है, तुम्हार सास ठाढ़ यहाँ है, और जौन है, जौन अनवैया तुमका आवत रहे हैं, गई नहीं, जौन है कि का बतायो बच्ची, झूठिन झूठिन कुछ बतायो हो, वो पहुँचा है के यहाँ। अरे मोरे दादा रे दादा, अब तो कयामत आई, अब तो कयामत आई, हम तो झूठ बोल दीना है, झूठ बोलीन कि अबे ना आवा, हम अपन कुछ दिन और कमाही कइ ली। भैया ये दोनों कहाँ से हियाँ आए के फाट परे, के इनका दोनों का बताए दीस? रूप तारा, तुम्हारे तनी हिम्मत है कि तुम हमसे झूठ बोलियो, तुम हमसे झूठ बोलियो, कहियो कि हमार पेट पिरात है, हियाँ आइन, तुम्हारे मोबाइल के लोकेशन पता करत करत आइन, तो तुम हियाँ धान के खेते में धान लगावत यहाँ आए। यही मार जी हो तो बताइ दिया, तुमका धान लगावे के बारे छोड़ दिया, अब जिंदगी में धान लगावा ही यहीं। हम सब तो हुआँ कत्ता परेशान यही, बहुरिया के तबीयत खराब हुए, तबीयत खराब हुए, का जानी कौने अस्पताले में भर्ती है। बहुरिया तो मजे से हियाँ है, हियाँ धान लगाए रही है, गौनई गाए रही है। अरे हमका भागे दे, हमका भागे दे बच्ची, हमें भागे दे छोटकई भौजी, नहीं आज ये हमार ससुरवा हमें छोड़े ना। अहे बच्ची, तुम्हार पहटवा को भरी है, तुम्हार पहटवा को भरी जौन आधा बिजौजा खेत छोड़ के जाती है, अब लगवावा हम नहीं जानी तो। भागा भौजी, हियाँ हमरे ऊपर कयामत आई है, तुम्हरे पहटवा भरे के लागी है। आज छोड़ब ना, आज तुमका छोड़ब ना, कहाँ भाग के जाबू है, कहाँ का भाग के जाबू? हियाँ 2 महीना से आके लगवहिन करत यहाँ है, हियाँ लगवहिन करत यहाँ, हुआँ तो एक टहल करे का पड़ जाए तो मूड़ हाथ गोड़ सब पिराए लागे, हियाँ आके लगवहिन नानी हमरे करत यहाँ। हे बहनी दीदी, हे अब हम तो कुछ बोल दिया तो खराबे लाग जाए, यही के ताई हम कुछ बोलब ना। कहा तो ऐसे हैं जैसे जिंदगी में कुछ करवबे न करी, कहूँ बाहर जावाई न दी हैं। अरे जब जिंदगी में कहूँ आवे जाए ना दियत हुआ तो फिर रोका छेका इतना नहीं का भाई, लगवही करे में कौन बुराई है कि नहीं बहनी हरी? जा बहनी हरी, आज तो हमरे रूप तारा कयामत आई है, अब का करी हमहिन, का करी, काहे ताई झूठ बोल के उबे भाई लगवाइन, अब पहुँचे हैं के ससुरे वाले ने। अच्छा तो हे बहनी जीजी हरी, आप लोगन के यहाँ धान वान लाग गवा कि नहीं लाग गवा? हमरे खेत बहनी हरी आज लास्ट आए लगाइत है। हे बहनी जीजी हरी, भाई हम तो ठेका ले ही, ठेका पे लगाइत है, आप लोग ठेका पे लगावत कि दिहाड़ी पे? अच्छा तो हाँ भाई बहनी जीजी हरी, अब तो हमहिन दू मिला का पहटा भरे का पड़े, या तो रूप तारा तो निकाल ली। हाँ तो भाई बहनी जीजी हरी, बताओ जरूर कइके वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुए तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। तब तक के लिए बहनी जीजी हरी, सबके हो से राम राम, प्रणाम, टाटा, बाय बाय, हर हर महादेव।